ए बड़की जिज्जी, सुने ही जंगलवा में भूत रहत है, जल्दी जल्दी चला, हियाँ चली, नाहीं भूत ऊत आ जाई त अपने सबके का होई, कहाँ भाग के जावा जाए? अरे चुप रह तू दखिनहा, तू तो बहुत डरपोकी है सही में। हम तुका एक दिन लाइत नाहीं अपने साथे, तू बहुत डरात भूते ऊते का। भूत प्रेत होते नाहीं, ठीक है? आज के बाद हमरे सामने भूते प्रेते के नाम लहू ना। अच्छा जिज्जी, सही में भूत प्रेत ना होते? अगर मान लिया तोका वहीं भूत मिल जाए तो तू का करबू, बतावा? का ललका, तू ये दखिनहा एक बाते में आइ गऊ। भूत ऊत कुछ होते नाहीं, ठीक है, परेशान न हुआ। अगर मान लिया हमका भूत मिलु जाए ना, तो ओके हाथ गोड़ तूर के हेन बैठा दे। जिज्जी, तू बहुत बहादुर है, एक तो हम तोर साथे लकड़ी तूरे जंगल में चली आई थे, नाहीं तो हमरे बस के नाने जंगल में आवे, चाहे जौन हो जाए, चाहे घरे वाले भूखे मर जाए, लेकिन हम ये जंगल में लकड़ी तूरे कब्बो ना आई जिज्जी। सिर्फ तोरे वजह से चली आई थे, काहे कि तोरे बहुत हिम्मत है ना। हाँ, हमरे तो पैदाइश से बहुत हिम्मत है, हम तो कबो भूते परेते से ना डराइत सही में। अच्छा जी, है खड़े खड़े बतलावा जाए, घरे चला जाए, चला हियाँ से घरे, जल्दी जल्दी संझा होती है, खनवा बनावे का, चूल्हा बारे का, बहुत काम बाटे। अबे हम तो झाड़ू पोछा कुछ ना करे, अबे हमका उ का कहते, झाड़ू लगावे का है, अंगना बहारे का, बहुत काम है दीदी, जल्दी जल्दी चला हियाँ से। हाँ, सही कहते, चला। चला हियाँ, चला जाए, ना बहुत देर हो जाए, संझा होती है। हाँ, चला, चला। बड़की जिज्जी, संझा होए के बाद बहुत डर लागत है, जल्दी जल्दी घरे चला। का रे दखिनहा, ते बहुत बहुत डरपोकिन यहाँ। हमार बात सुन, आज के बाद हमरे साथे लकड़ी तूरे ना आवा कर जंगले में, ठीक है? दखिनहा, तू तो ऐसे डराते जैसे नान भरे गदहरा हुआ। अरे काहे डरात है? चला घरे चलते ही ना, का और कहूँ थोड़े चलते ही, चला तो वही, और कैसे चली बहिनी? जिज्जी, जिज्जी, काहे का आवाज होती है? जिज्जी, हमको बहुत डर लागत है, हमको लागत है भूतवा आइ गवा, जिज्जी, अब का होई अपने सबका? हाँ, हाँ ललकी, हमहू कुछ सुनान है, जैसे केहू हंसत रहन है, हमहू के लागत है भूतवा आइ गवा। एक तैन हम कहत रहन जल्दी जल्दी हियाँ चला, संझा न करा, सब जनी जानबूझ के संझा कइ तू अंधियार होइ गया, अब का होए बतावा? अरे मोरे ललका, अरे मोरे दखिनहा, ई तो सही सही भूत आइगा। अब का होई? अरे दखिनहा, ई ललकी तो सही कहत रही, ई जंगलवा में भूत रहत है, भूतवा आइगा, अब का होई? तीन तीन आज लोग मिले हैं, आज मैं सबको खा जाऊंगा। बहुत दिनों से भूख लगी थी, इस जंगल में कोई आता नहीं था, आज मैं तीनों को खाऊंगा, मेरा पेट भर जाएगा। जिज्जी, अब तो बचब मुश्किल है, अब तो सिर्फ भगवान बचा सकत हैं। हम तुहका कहत रहिन है जंगल में न चला, लेकिन तू हमार बतिया नाही सुनहु जिज्जी, अब का होए? हमरे तो नान नान गदहरा बाटे, उनके सबके का होए जिज्जी? हे दखिनहा बच्ची, तुहका तो हनुमान चालीसा पढ़े आवत है। सुने हनुमान चालीसा पढ़े से भूत भाग जात है। बच्ची, जल्दी जल्दी हनुमान चालीसा पढ़ा, का पता ई भूतवा हनुमान चालीसा सुन के भाग जाए, अपने सब बच जावा जा बहिनी, जल्दी जल्दी पढ़ा। अरे ललका, डर के मारत हमार आवाजिए ना निकरत है। हम तो आपन नौने भूल गइन, हनुमान चालीसा का पढ़ पाउब। चला कोशिश करी थे पढ़े के। हाँ, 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 दखिनहा, पढ़, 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 का पता भूतवा भाग जा रे, जल्दी पढ़। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। तुम चुप हो जाओ, नहीं तो मैं अभी तुम सबको खा जाऊंगा। दखिनहा, चुप ना हुआ तू, जल्दी जल्दी पढ़ा, जल्दी जल्दी जोर जोर पढ़ा, जौनो का पता ही भाग जाए। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र ध्वजा विराजे। तुम लोग चुप हो जाओ, मैं जा रहा हूँ, लेकिन आज के बाद इस जंगल में मत आना, नहीं तो मैं तुम सबको खा जाऊंगा। आज तो तुम्हें हनुमान चालीसा ने बचा लिया, लेकिन अगली बार तुम्हें कोई नहीं बचाएगा। जिज्जी, लागत है भुतवा भाग गवा। आज तो ये मौत के मुँह से वापस आवा है अपने सब। हाँ दखिनाही, आज तै तो सबका बचाए ले, नाहीं तो आज का जनी का होइ जात है। आज तो बहुत अनर्थ होइ जात बच्ची, आज तो हमरे सबके जिंदगी खतरे में पड़ गए रही। धन्यवाद बच्ची, बचाए लू हमरे सबका दखिनहा बहिनी। चला बहिनी, जौन भवा सब अच्छा भवा, अंत भला तो सब भला। चला बहिनी, बजरंग बली के नाम लेके हियाँ से चला निकल लीन जा, नाहीं तो बहुत देर होइ जाए। चला, चला। हाँ, चला ललका बहिनी, चला, चली।